का नाम रहन तोहार? चिरऊ। चिरऊ। महाराज, चिरऊ के डीलिया से खींच ल्या बीमारिया। बराबर से, बराबर। उठ, उठ। हट। हेमुआ। बतावा, पड़ोसिया के भैंसिया है, 5-5, 6-6 लीटर दूध दे डेयरी पे जात है। अब ये है इनका सिर्फ हम खवाई बस। रुका, तोहका बताई थी। जय हो पपीता देवता महाराज। इतनी के जून के तोहका फूल पान अगरबत्ती लावान देत ही मालिक। का समस्या है तोहार हो? बाबा, हमार भैंस दूध ना देती है। तोहार भैंस दूध ना देती है? हाँ। अच्छा। या हो डीह महाराज, इतनी के जून के मालिक तोहका हम खास कई के याद करे मालिक। का नाम है तोहार? चिरऊ। चिरऊ। मालिक, चिरऊ के डील पे जाई के देखम मालिक, इनके बेदी से बराबर से। कहो। हाँ बाबा। मतलब हमसे तू मजाक करबे? कौन मजाक करते है? अरे यार, तोहार भैंस जब बच्चा करे तब दूध दे कैसे? अरे तो पड़ोसी के देत बाबा। अरे पड़ोसी के देत है, तो ओकर भैंस जौन बच्चा करे रहिस है, हाँ। ओकरे बाद जौन ओकर लेरुआ खतम होइ गया है, तब आउ देती है दूध। तब हम सोची बाबा, उ बाल्टी लेके जात है, भैंस लगा ले, दूध डेयरी पठाई देत है। हाँ। वही हमहू देखे रहे, हम कहे, हमहू जाई लगाई ली। हाँ। लगाओ दिले, दूधे ना देत। हाँ, एकदम मूर्ख है तू। बस इहे इतना काम रहन है? हाँ बाबा। हाँ, तो जा सकत है, हमार फीस चेलक लगे जमा कइ दे बस। या हो महाराज, बराबर से काट द्या, कोनो मतलब ना आया है ऐसी, ना आया। लेकिन बाबा, जब कोनो बीमारी ना है, तो का फीस के थके? अरे तो यार, हम आपा फूल पान अगरबत्ती सब चढ़ाए तो। चला हिसाब से धरा। कहो चेला। हाँ बाबा। ई बतावा। हाँ। एक यार भैंसिया कन जदुआ झोंके सही निकरि गवा। चला लहत गए। हाँ, और एकरे पट्टीदरवा वाली जौन बतिया करे, हाँ, उहाँ अनजदुआ झोंके। अब हमका का पता है कि पट्टीदार के भैंस जौन बच्चा करे लेरुआ खतम होइ गया है। हमका लागत है बाबा ज्ञानी होता है तू अब। ज्ञानी नाहीं। हाँ। ई जान ले अनजदुआ काम चलत है। लेकिन ई बात यह है, जहाँ कबो मौका अगर मतलब फंस गए हम ना, तो वही जगह अपन विद्या यूज करब। ठीक है। हाँ। बाबा, हमार सढ़ुआइनिया ना रतिया में जागत है, दिन में सोवत, पता नाहीं कानी कहाँ। वही चीजिया हम देखत ही चेला, ये हमका बहुत बड़ा जान ला दोष दिखात है। कौन बाबा? तोहरे सढ़ुआइनी के लबेरिया भवा। लबेरिया ना है बाबा। तौ? उ चौंकत रतिया में। अच्छा, चौंकत है। हाँ। 2 मिनट रुका रहा, लवांग झार के दई देत ही। और काने के लगे लगाई दे। ओ जान ले रात भर चौंकिहै ना सोइहै बल भे। कंटाप लगावे के हक लवांग कनवा के लगा? अरे यह लवंगिया, कंटाप लगाई देबे तो फिर तोहका तो जान ले अपने चित से उतार दे। ठीक है बाबा। दुहाई हो पपीता देवता महाराज, इतनी के जून के, खास कई के महाराज उत्तर बान, दक्षिण बान, पूरब बान, पश्चिम बान, महाराज अगर बीच में केहू भी हिल गया महाराज तो तोहरे नाम से हम दो फूल लवांग देत ही। अगर ना कटे रे, ना कटे। ले, एका धई ले, और जैसे कहे है वैसे कर्या। ठीक है बाबा। हाँ, का भा तोहका हो? बाबा, ये कनवा एक बैग बहुत तेज पिराता है। एक बैग बहुत तेज पिराता है। अच्छा। पहले सही रहन। रुका रहा, 2 मिनट रुका बस। वैसे तोहार का नाम बनत है? भगत। भगत। या हो पपीता देवता, खास कई के भगत के डील पे महाराज, इतनी के जून के ध्यान दे महाराज। भूत होए, प्रेत होए महाराज, मालधनी होए, पट्टीदारी होए, पट्टीदारी, पट्टीदारी है रे। ई तो भैया पट्टीदारी निकरत है। हाँ। अरे झुमका गिर गई नारी में, झुलनिया बांसवारी में, झुलनिया बांसवारी में। देख पपीता देवता ये करे ऊपर के कई सवारी रे। अच्छा, अच्छा, मान गे, मान गे। कहो भैया। हाँ। तोहरे केउ पट्टीदार है चिरऊ? हाँ, बाटेन। चिरऊ। उन्हें क्या कहा बाबा? अब देखा, तोसी एसी नाई मतलब है, तोहका आराम हम दई देत ही बस। बाबा, पता तो लग जे का हुआ, के का अटे। हाँ, पता का मतलब या हम तोहका संकेत दई दीन बस। अच्छा। अब हम खुल्लम खुल्ला ई ना कह पाउब कि हाँ, चिरऊ तोहरे ऊपर केहे हैं। समझता है कि ना? एके मतलब चिरउए के हैं हमरे ऊपर। अब ओका तू कहा, हम कैसे कही, कहो चेला? हाँ बाबा। हाँ। मतलब एमा हमार कुछ ना मिलता है हमरे घरे का? यहमा तोहरे घरे के यहाँ, तोहरे कुछ जौन ननियौरे के मिलत है। बाबा, अबे तक तो कबो कुछ ना पकड़त रहन हमरे। अरे तोहरे नाई पकड़त रहन, अबे तक ई रहन तोहरे भाई करवा के ऊपर। हाँ। ई तोहरे ननियौरे के। केहू से प्यार करत रहे का तू? हम? हाँ। नाहीं, लाइन देत रहे, लेकिन प्यार ना की। एकरे मामी से चक्का दिखाता है बाबा। ना है चेला, ई एक लड़की से प्यार करत रहन, उ लड़की मौके पर वहीं आए ना, वह इनका परेशान करती है। हाँ बाबा, जौन हमका लाइन देते रहे, मर गई। हाँ, चला ठीक है, मनाई चुनाई देत ही, बाकी अपने पट्टीदार से तनी सावधान रहे, ठीक है? पट्टीदार से हम निपट लेब। हमका आराम हो पाए। जाओ पपीता देवता महाराज, खास कई के तनी के जून के मालिक, तोहका हम तीन फूल लवांग तोहरे नाम से देत ही मालिक। एकई कान तनी के जून के एकदम से आराम होइ जाए चाही, साँय साँय की आवाज ना आवे मालिक। होइ जाए, होइ जाए रे, बराबर से होइ जाए। उन्हें के ऊपर ठेल देता जे भेजे हमरे ऊपर। अरे तोसी ओसी मतलब नाई ना, जहाँ बीमारी हम हुआँ लगाए दी नहीं, ठीक है? और तू जा, जब आराम होइ जाए तो हमरे लगे आया, हमका बताया, वही हिसाब से तोहका हम सामान उमान लिख देबे। एक एक करे धरे के पड़े, पैसा लागे 20,000। 20,000? अरे हल्का फुल्का चीज ना यह है, समझा? हमारा सब खर्चे में ना है, सारा सामाने में जाए। कहत रहे बाबा, वैसे उठा के फेंक देना, जैसे हमरे ऊपर कराया हो जी। फेंकवा देना, चेला हमरे में तेज आया, बांध देन, देखत का बा? हैं? ठीक है। अब हियाँ से खसक नहीं सकत। अब उन्हों परेशान हुई है ना, जैसे हमका हमारा पिराता है। बिल्कुल परेशान नहीं है, वो तो जैसी करनी वैसी भरनी, जा सकत है अब। चलते बाबा। हमार फीसिया देख पड़े। यही बाबा पपीता देवता महाराज बराबर से देखे रहा, खास कई के झूठ न होए चाही मालिक। ले बाबा। ई 10 रुपया का बा हो? अरे हमके बाबा दुई फूल लवंग दे यार तो। इहाँ हम सब लवंगिये बेचत ही। अब वही सारी बीमारी छोड़ दे, छोड़वा दी। रुका मिटा नहीं जी। रुका रहा चेला। अरे ई बड़कई आवई दे, ले चेला। समझा? हियाँ काम बहुत एक नंबर का होता, राम टन से होता। राम होई के होई कि नहीं? बंद हो गया भाई। बंद होइए जा। अपने पट्टीदार से खास कई के ध्यान दे रहा, उनसे होशियार रहा। अब एका पहले 500 खर्चे पे, पहले उनसे वसूलत जाए कि चाही वसूला, और चाही जौन करा। हमार काम आटे, मतलब हमरे देवता काम आ सच्चाई बतावे के। एक काम करा चेला। जी बाबा। तू चला जा तनी घरे। हाँ। और हुआँ से जौन आ लवांग खतम होए वाली है, रखे है झोरिया में, लेहे आवा तो। ठीक है बाबा। हाँ, जा। यही दीना बराबर काट दे रे। कैसे कनवा पिराए लागे भाई। कोई भाई हियाँ आवत नहीं तो? का बाटे? का तू बाबा के चेला है ना? हाँ। तनी हमार कान पिराए लगे यार, एक बैग भाई पता ना कैसे, तनी देख लेते हैं। देखा भाई, जौन हमरे बाबा तनी थोड़ा बहुत ज्ञान सिखाए हैं, हाँ। का ता देख लेते ही। देखा। ता पड़ोसी कौनो भगत हन का केउ? हाँ, हाँ, बाटेन तो। हाँ, तो उन्हीं बाबा के लगे गए रहे हैं, उन्हीं जौन कराए होइहैं, कराए होइहैं, हम ना जानी। ये मैंने कोनो कान पिरात रहन ही। अच्छा, चलो ठीक है, जात इनका हम बताई। भगत, ए भगत। कावा हो? कहाँ बाटे तू? कावा चिल्लाता है? ओझा के लगे जाके का कराए है तू? तू का कराए रहे पहले ये बताओ, हमरे तो कनवा पिरात रहन तबे तक। हमार कबो कान पिराते ना रहा, बताओ तो तुहिन ठेलाए हमरे ऊपर तबे हमार कान पिरात है। हम तो ठेलवाए ना है, जैसे तू हमरे ऊपर करवाए रहे, त हम वही जगह में ठेलवाए दिन। भगत होश में होई जे बताए देते नहीं, ठिकाए ना, के आप वापस ले ले। हमारे आटे जौन वापस ले ली, हाँ? ए, तब, ए, कान पिरात है तू को। तब तक जब हमरे ऊपर ठेलवा दो, हमार ना पिरात हम खाना। तो कब? टूट गया ना, तोड़ दो, तो बता देते हैं। तू तोड़ दो, हम बता देते हैं। एक काम करे, चला ओझा के लगे, तू चलबे, हमहू चलब। हम ना जाब, जहाँ का हम ठेलवा दिन, जेके घर से जाए। चला ठीक है, जिन जा, हमहू जाती ओझा लगे ठेलवा, अब न भागत हो, जाबे तू। अब के हमरे ऊपर ना हो गया, ठीक है ना, नहीं बहुत मारा। कैसे ना आए, देखिए। हमहू चल रहे फिर, चला। चला। कहो हे चेला, हे! हाँ बाबा। अरे ये दोनों पट्टीदरवा एक साथन कैसे आवत हा सारेन? अउ वो देखत हा कैसे अंगिरात हा, कौनो बताए तो ना देहन। बाबा। हाँ? हमसे पूछे नहीं का होगा थे, जौन वो करी करी कपड़ा पहने हैं। हाँ, हाँ। हम बता दे कि नहीं बाबा करे यहाँ से। अरे यार, मारा यार, जान ले ऐसी की तैसी हो जाए हमार। अब का करी? चुप ही रहा बस। जाती घरे। बैठा रहा, हमरे बेदी पे बाप तक कतौ न जाब्या। कहो बाबा। का पट्टीदार, मतलब का भा हो जजमान? पहले ही बतावा, जब इनका कान पिरात रहा, तू देखे त का करे हमरे ऊपर ठेल दे, हमार कान पिराएला? अब भैया, हमार का जरूरत है केहू के ऊपर ठेले का? हमार का जरूरत है, हैं? अब तू देखउबे त भाई, अब जेकर जौन बीमारी है, हम यहाँ से हटाई दो, वहीं जात है। तहा चेला खुद बताई जानता है, अब बाबा जानता है, अगर सही सलामत इनका वापस दे दिया। अरे हम ऐसे कैसे वापस दे दी यार? जब हमार होए तब तो लेबे। हाँ तो बैठा निकारत है के कई का है। बात करत है यार तू। देखा के ठीक करे बाबा। चेला तू तो होश में हो जा, ज्ञान ज्यादा हो तो बता दे। हम तो कहे जहाँ बांध के ठेल दे, पूरे वहीं आग सामने आए। अरे ठेल ये बांधे रहन चेला हमरे, का जानी कौन बनाई बांधे ने कह दिया खुला बा। टेंशन ना ले, हमरे लगे आई गया सारा, अब है सब कुछ सही होई ये टकाटक। एक बाबा ठीक करे, बहुत तेज पिरात है, इनका वापस दे। वापस वापस देखा हम ना दे पाओ, फिर भाई इनका वापस दे, वे चढ़ लेंगे, ऐसे भैया होत रहे, जेकर जौन आ हम बताइ देत ही, ठीक? अपने पास धइले बाबा। एका का करबे तू ही धइ के? हैं? ज्यादा ज्ञान है तोहरे अंदर। आ दांत फाड़ा तो बहे का बहे चढ़ाओ, बताइ देत ही हम। मूड खराब करे यार। या हो पपीता देवता मालिक इतनी के जौन के इनके दोनों जने के बीमारी घींच के लइके आवा। जेकर जौन कुछ है महाराज इतनी के जौन के हियाँ लाई के हाजिर करा, नाहीं तो मालिक को का, का भाव? बस ऐसे बैठा तही देखे। तब मारा यार डरवा देते हो। जाहो महाराज तो का हम किहिन याद। का नाम रहन तो? चिरऊ। चिरऊ। महाराज चिरऊ के डीलिया से खींच ला बीमारिया। बराबर से, बराबर से खींच के लाए रे, खींच के लाए। हमरा ऊपर ना आओ के बाबा। अरे बैठा तो रहा। मालिक हो तोहरे ककारी हम यादवा। ए चेला, का वाई करता है? हैं? घेरा बनावत है। अरे घेरा बे ना बनावा, जब बीमारी खींच लाओ तो बताओ तो घेरा बनाया। ठीक है। तो आ घेरा बनावा वाला चीज सब बेकार हो जात है। मालिक भागत के डीलिया से घींच ल्यो बीमारिया, सारी बीमारी इकट्ठा हुई है महाराज। तो आ तोका मान चला, तोका लवांग कपूर अगरबत्ती जायफल चढ़ाओ, हो जाए रे, हो जाए। कहो भैया। हाँ बाबा। तोहार भैया हमा मालधनी भूत मिलत है। मालधनी भूत? मालधनी भूत है। को तू मालधनी कराए दे है? हम ना करे, तोहार मिलता है। तोरे अम्मा, मामा खेत ला गहना होना ना चुराई। चुप ही रहा। कहा मालधनी भूत मिलत है, और इनके मिलत यह जौन आटे चुड़ैल एखी। इनके ननियौरे के चुड़ैलिया, उ इनका परेशान करती है। तू दुइनो जने ठहरा पट्टीदार। आ दुइनो जने के बीमारी होइ गई है अबहीं इकट्ठा। जेकरे ऊपरा जात जान ले ऐंठ गोइठ के रस निकाल देत। हाँ, ते मामा कुछ ना, नहीं बा सब। ना, एकत जिन कहा ना बा। ये आपन मालधनी सही करवा ले, बैठवा ले, भूता खतम हो गया। हाँ, तो तू आपे मिट्टी बैठवावा ना यार। अरे तो यार, ननियौरे चुड़ैल हम कहाँ जाबो पकड़ के रे? पकड़ के हेरे का जरूरत है? हम तो लाए ली नहीं यार, खर्चा बर्चा लागे, दोनों रे 20 तू दे, 20 तू दे, 40 में दोनों हम बैठा देते ही। तो 10 ही ले लिया। चला 10 ही 10 पे डन है, लेकिन बात से मुकरत न जाया। ठीक है बाबा। ठीक है। या हो पपीता देवता, खास कई के महाराज बचन द्या, अगर जबान खाली गए महाराज तो भी ना जाई री, ना जाई। मालिक इनके डील से पूरी बीमारी घींच के लाई के, चाहे जहाँ हो, कोलिया हो, छेड़िया हो, सब जगह से घींच के लाई के इनका आराम द्या, पूरा जन बच्चन शहीद होइ जाए रे, होइ जाए रे। मालिक तोका अगर खास कई के अगर बीमारी छटक गई तो तोरे मुँह में करिका लागी, ना लागी रे, ना लागी। मालिक खास कई के भगत, भगत के जौन चुड़ैल या ननियौरे से, एका ननियौरे में भेज के रहा, चली जाए, चली जाए। गए बाबा? सब बटोर लिया एका चेला, और एका वही गौड़िल्लन में डाल दे खचाक से। भैया, सारी बीमारी तोहार से के जहाँ क रही, तहाँ क सब कुछ चली गई बा। और रही बात तोहार कान अबे बंद ना भा होए ना, नहीं। लेकिन ओके जुगाड़ कई देत ही। ये दो तीन ठे लवंगी दे डाल। नहीं, अबे एक ही भाईरो वहाँ ही लटका बा बगलिया। कनवा में? ए मूर्ख, कनवा में नाई। उ साइडिया के जाए के भुसौला में बैठा बा, ओका मनाई के लावे के पड़े। या भैरव महाराज, इतनी के जून के तोका याद करेन हमरे पपीता देवता। मालिक, इतनी के जून के तू बन्या बड़ा, हम बने छोट मालिक। तोका याद करेन, आइया, आइया मालिक। देखा, थोड़ थोड़ राहत होई गे होई। हाँ, आराम है बाबा। एकदम होई गए। या हो भैरव भैया, तोके लागे न लाजिया, यही बलकवा क काहे करे परेशानवा हम। ना करब रे, ना करब। जहाँ के हम भेज दे, जाबे, जाबे। ठीक है महाराज। आराम होई गे होए। आराम होइए बाबा। हाँ, तो हम आज जौना निकारत जात 10-10 भैया, हम चली अपने स्थान, तू अपने स्थान। बाबा ले। ई का बा हे, रुक बे। हाँ? ई 10-10 रुपया देता है? अरे 10-10 बात है भरा बाबा। अरे 10-10 हजार चाही हो। अब देख बाबा, हजार ना कह रहे, कह 10-10। रो, अब हम खोल देते हैं ये कर। अरे चल अब रुका रहा, रुका रहा, देइहैं, देइहैं ना बीमारी खुल जाए। वादा करा देब्या ना बीमारी खोलवा देब, अब्बहीं का अब्बहीं नाच जाबे दोइनो जने। हँसी मजाक करता है तू। जाने देइहैं। ऐसे कैसे बीमारी बा? 10-10 बात भरा, हम 10 दिन ही। हम खोल ही देबे, एक जाने ले, दोनों जने का आधा आधा जाए, सही न कह पाए क्यों हमरे सबके अलावा। शांत रहो तो बताई जाए देता हूँ। चला ठीक है, जा, जा, दोनों जने जहाँ रहबे, वहीं आबाद रहबे एकदम। या हम महाराज काट देते ही इतनी के जून के, जे जहाँ के है, उन्हीं के ऊपर फिर सवारी ले सकत है। जा, खोल दे भैया, खोल दे, खोल दे सब। अब समझ में आई के पैसा से हेरा फेरी। अब वहीं नाचे लगी हैं, देखत रहा बस। ठीक है बाबा।